घरे में रोज किचकिच मची बे। चार लड़कियां हैं, एक्कउ न बियाह भा बा, न शादी भा बाटे, इन्ने अपन हम झूठै कबाहट मचाए हैं, न बई पढ़ लिख भैन, न बई कमात धमात हैं, न अपने पैर पे एक्कउ जने भैन। ए खाली माई, ए। का बेटवा? देख, रोज रोज के किचाइन हमसे देखा ना जात बा, हम कहत है इतना हमें मालिक बनाई दे। अरे मालिक बनाई दे, कैसे मालिक बनाई दे? काउ करबा मलिकाना में? मालिक हम बन जाब माई, में सबके अच्छे से देखब, सबके बढ़िया से जवन चाहे तवन लिया के देब, खेती बाड़ी में जितना होए कुल बढ़िया से बेचब और गत से करब, सबके देब। हाँ, हाँ। तो सब तोहार कहा करे, सबकर राय लिहे, सबका तोहार कहा करे, तोहरे कहे में रहे, जैसे कहा वैसे सब करे, तब नहीं अच्छा हउए। अरे मलिकाना झूठै, केहू अपने मान, केहू अपने मान, ऐसे तू मलिकाना कइ लेबा, हमहू के परेशान केहे हन। अरे माई, तै है ही ने, कौन हमें तब टेंशन बा, तहूँ देख देख जोड़ दी, छोटका भैया, बड़का भैया सबके, तब चले न मलिकाना हमार बराबर। आज वह किचकिचवई मचाए हन, तब न जियरा ए माई, ए, एके काउ मालिक बनैबी, मालिक बने लाए बा सरवा। हमें मालिक बनाए दे जवन हव। हम गांव, देश, रान, पड़ोसी, साग, समाज अटेंड करे वाला, बम्बई, दिल्ली पूरा हम घूमे टहरे। हाँ, हाँ। हमें जैसे मालिक बनाए त हम जैसे जैसे चलक कहबी हम वैसे करब। पूरा परिवार एक संगे लेके चलब, सबके हाथे पे ले रहब। जब एकदम टेंशन जिन ले, खेती बाड़ी पूरा ढंग से करब, सबके एकदम ढंग से कुल चीज करब। अरे बेटवा, बहुत ठीक कहत है, लेकिन कुल भाइन के समर्थन रहे, कुल भाई तोहार कहा कराए। का बेटवा, का तू करे माई, कुल का बात होत, हमरे कुछ समझी में ना होत, ई किसन कुल झगड़ा करे हन? अरे बेटवा, बतावत है का बात है। देखत है घरे में रोज किचाइन मची बा, रोज किचाइन मची बा। कौनो ओहर से आवत हन है, पढ़ाई बिना, लिखाई बिना, कतौ जाए बिना, आवे बिना, पैसा बिना, कौड़ी बिना, हे ई घटा, हाउ घटा, नून घटा, तेल घटा, हम कहाँ से पूर करी? रोज किचाइन मचाए हैं ना, एको जने कमात धमात नाई हैं। तो का करे, झगड़वा करे हन, बतिया का हव, बतैबी कुछ? अरे बेटवा, कूद के ओ आयन कहत हन, हमई मालिक बनाई दे। ओ बतियावत हन, झगड़ा फानत हन, तब से ये आयन कूद कहत हन, ऊ का मालिक बने? साग समाग हम अटेंड करत हई, ओकरे केथक दिमाग बुद्धि बाटे। तो माई जब इहे बात बन मलिकाना है, नहीं दे दे, नहीं दे, समझ सोच के दे दे, का बात बा, घर चलावे से मतलब। अरे बेटवा, हम ऐसे मलिकाना न देब तीनों जने के, हम कुछ परीक्षा लेब तोहार तीनों जने के, तब हम मलिकाना देब। अरे माई, जब परीक्षा लेके बा त ऐसे न बताओ, परीक्षा ले ले, एकरी है भैया। हाँ भैया, कौनो परीक्षा में पास कर दे तू। परीक्षा हाँ भैया, ले ले, कौनो दिक्कत ना बा। परीक्षा माई ले ले। नहु एग्री हन परीक्षा ले में, नहु कहत हन परीक्षा माई ले ले, हमहू माई एग्री है, परीक्षा ले ले जवन तोहें लेक होए। तब चलत जा, चला वहीं घरे, तब वहीं हम परीक्षा तोहार सब चला ले। ठीक चल ठीक माई, चलत है। चला। हे माई, हे छोटका भैया परीक्षा उरीक्षा ना निकाल पाई, जानती काहे के? उन हाई स्कूल में कइयो दाएं परीक्षा में फेल भएन, ई के नाते। चला अच्छा, चला पहले देख ले के निकारे के ना निकारे। अगर माई हमार हम्मे मालिक बनाए देत, खेते में जितना गोहूँ, चाउर, धान कुल पैदा होत ना, कुल बेच बेच अपने खाता में जमा करित। अउ उहै कुल निकार निकार सारे पैसा अपने लड़कियन कपड़ा लत्ता, तेल, साबुन, दूध, घी, मलाई खूब खियाइत। अउर मेहरारू के एकदम लिपस्टिक, पाउडर, स्नो से एकदम गच कर रहे, एकदम मजा करत। अउ ओकरे बाद एकदम ऐश करित, मतलब मइयो को थोड़ बहुत मिला के हर हर करत खियावत रहित, अउ अपन परिवार एकदम ऐश करत, खूब मजा आवत। अपने लड़कियन के भेजित अमेरिका, छोड़ा सारेन के, एने के बहुत करतन सारे, तो अराय मरी पराय मरी कतौ लिखवाई दे, ना इतना लिखवाई। अपन लड़कियन डीएम, एसडीएम, कलेक्टर बनाए के मजा करित एकदम सारे के, एकदम मजा आई जात। चलत ही दिमाग लगाए, माई हमें लागत एकदम 100% हमें इतना मानत है, हम ही के मालिक बनाए। अरे होत देखा, हमार बड़कू और छोटकू जने मालिक बने मीना परेशान हन। बड़कू जवन हन, उन 5 में 5 दाएं फेल भए हन, उन छोटकू 10 में 10 दाएं फेल भए हन। इनहू लोग बने बिना मार करे हन। मालिक त हम बनब सरवा, जवन एचडी पीएचडी तक कुल कई काज फाइनल कई बैठा, ई बड़ा बड़ा आदमी से सम्मानित बा हई। माई अगर हमें मालिक बना देत ना भैया, हमरे दुनू बड़के पागल हइये हैं, सारा हम पढ़ा लिखा हई, मिला के माई के पूरा इधर उधर कह के रजिस्ट्री पूरा जितना माई के बा, कुल खेत कियारी कुल अपने नामे कराए लेत। आखिर में बच्चा लोग जवन गधा गधा है ना, जाए के मजा करते हैं। और जब हमार बियाह होत, हमार मेहरारू आवत, महारानी बन के रहत, इन्हा लोग नौकरानी बन के रहत, इधर उधर जहाँ मन कहा तितना खटावत। पहले देखी माई क परीक्षवा त का हो, अच्छा अच्छा परीक्षा आप निकाल दे, ई सरवा कौन परीक्षा, चला निकाल दे। माई अगर हमें मालिक बनाए देतिन न, त हम परिवार के इतने अच्छे तरीके से लेके चलित, परिवार में कब्बो झगड़ा होबे ना करत। सबसे पहले हम परिवार के जरूरत समझित, परिवार के जरूरत का हौ, झगड़ा काहे होत है, पूरे परिवार के हम एकता में लेके चलित। यही सोच के साथ माई अगर हमें मालिक बनाइ देतीन तो बहुत बढ़िया रहत। The next day. Ram श्याम गोपी, आवत। हाँ माई। ई बैठा तीनों जने, बैठा तीनों जने, बताई। चला ठीक, बैठा थे, बतावा। कैसन गोहूँ लेके बैठी माई रे, बेचे बिना देबी का? नाही बेटवा, इहे तीनों जने के परीक्षा में गेहूँ देत हई एक एक मौनी, ऐसे ही देत हई, एक साल बाद ऐसे गेहूँ हमें मिले के चाहे। ला पकड़ा देखा। ठीक बा माई, एक साल बाद ऐसे मिले तोके। हाँ। चला ठीक। का रे माई। का बेटवा? ई जौन गोहूँ हमें देत हई, हाँ। मतलब जैसे देत हई, ऐसे हमें चाहे? हाँ, जैसे देत हई, एके न खराब न खीस, जैसे बा, ऐसे मिले के चाहे। ठीक है माई, एकदम तोहे मिले। हाँ। एक साल बाद ना? हाँ, एक साल बाद। ठीक हो। छोटके भाई के दे दे। ला बेटा, ऐसे तोहे देखत सुरक्षित दाना मिले के चाहे हमें। एक साल बाद। एक साल बाद। एक साल बाद माई हम तोहे देब। चला ठीक है, तीनों जने के परीक्षा हम देखब के कितना अच्छा का करत है, तीनों जने के परीक्षा में सफलता कैसे प्राप्त करत है। हम तो सोचे रहे माई कौनो बहुत बड़ी परीक्षा ले, हे ये एक मौनी गोहूँ दे दे जवन हौ, कवन बड़ी बात हौ राजू, एक साल बाद देखब ना, चलती खन के गाड़ देब ही खेतवा में, निम बचा रहे वैसे, एक साल बाद खन के दे देब बूढ़ा के। चला, चलत बाटी यहीं खन के गाड़ देबै। एक साल तक धरती माई हमार हिम संचे रही, मइयो हमार हमसे गजब मजाक करे के बाटे। चलत है ही गाड़ देबै। ई गाड़ देत हई, एक साल बाद निकारब, माई के अपने जवन हो दे देबै। एक साल बाद आइब निकारब, चलत हई। मइयो छोटी मोटी शर्त दे दीन, कहा तनी एक साल तक यो गोहूँ संचे रहे, चलत हई बेच के पी जाब, मारब ठर्रैया के यो बोतल इतने मिले। और समय आए त अपने दोस्तवा से मांग लेब, कौन दिक्कत बा, हमार दोस्तवा ऐसो लायक हो, सार दे दे। माई त हमार एक मौनी गोहूँ देहे बा, हम सब सोचत है खाली एक साल रखे के बा, लेकिन हमें त ई लागत माई कौनो बहुत बड़ी परीक्षा लेत है, जवन हम सब समझ ना पावत है। अब एके कैसे रखे के बा, एमा कौनो दिमाग लगावे के पड़े। चला, यह दिमाग लगाई, तबे जाए के हम सक्सेस होब। चला। राम श्याम गोपी, घरे में रहत जाबा का आवत जाबा जल्दी? आए, आए, हाँ, आए, आए। बोल माई। बैठे, बतावत है। बैठत है, बताओ। का माई, बताओ। हाँ माई, बोला, का बात हौ? साल भर होई गया। हाँ माई, साल भर होई गया। तो दनवा लियावत जा, देखी तोहार लोग के दनवा पहिले। अच्छा, दनवा वाला मैटर हौ? हाँ। रुक, अब्बे लेके आवत जात है। चली माई, 2 मिनट लागे, तनी आवत है। गाड़ी चला माई, आए लेके। लेके आवा। लागत अब मालिक बन जाब, चली गोहूँ खनी ते। खनी गोहूँ, आज मालिक बन जाब लागत है। अरे हमरे बपई, इतना बड़ा बड़ा किरौना भोड़िया, अरे राम हो राम। अरे बप्पा रे बप्पा, कुल काट लेत हैं बप्पा रे बप्पा, गोहुआ त सरी गे रमवा, अब कैसे मालिक बनब? अरे हमरे बप्पा रे बप्पा। चला भैया, मौनिया त लेके चली। अरे हमार सड़ियत का उनकर ससुर लोग के बचा होए, हमार त सड़ाई बाटे, उन लोग के एकदम पिसान चटनी होइ गई। चलत हई। हे भैया मिंटू, हे। का हो दोस्त, का भे? जौन एक साल पहले तोहे कहे रहे भैया, हमें गोहुआ दे दिए एक मौनी, उहे दे दे भाई, बहुत जरूरी बा। एसो भाई बोए रहे, भले कुल साँड़ भैंसा चरियन भाई, छवो महीना ना चला, पूरा गोहूँ खतम होइ गए। कहाँ से दई बतावा, हम खुद खरीद खरीद खात हई। का भाई, हम तोरे ऊपर इतना भरोसा करे रहे, ओही के नाते हम आपन गोहूँ बेच के ठर्रैया मारिए, अब तू धोखा देबे त कैसे काम हो? यार, दे दे, दे दे। अरे यार, हम आप खरीद के लिया है, धरे है, खाए बिना तोहई दे देई। दे दे, एक मौनी दे दे, हम ना घर के मालिक बनी अब ने। नहीं तो तू जा खरीद के। पहले बतिया सुना, घर के जब हम मालिक बनी अब रजिस्ट्रिया कराए लेब, हमहू ढेर के बोइब, तोहई लिया के दे देब दुई बोरा, का टेंशन लेते? पागल है का? हम खरीद के दिया ही, हम ना देब, जा यहाँ से हटा। अरे बाप रे। माई रे। का भा? ओही खेतवा हम गाड़ दे रहे, हमार कुल सरि गे रे बपई। अब हम का करी, समझ में कुछ ना आवत है। ऐसे ही मलकियाना करबा? बड़ा अच्छा दिमाग लगाए रहा। बताओ का करी, है मौनी लेके आई है, ले ले। मौनी ये लेके आया है, मौनी बची रही। ये मौनी बची रही, वो सर सुर गी बा। तोहार हो, तोहार गेहुआ? माई हो, गेहुआ बेच के मस्त चिप्स के साथे दारू मारिए। इहे तू मलकियाना करबा? बड़ा अच्छा दिमाग लगाए है। हम माई सोचे रहे खरीद के फिर देते, का बताई माई। का हो, ऐसे मलकियाना करत जाबा? तोहार सबका टोकरी बची बा, इनका तो मैं जन टोकरिया गायब बा। का भा माई? अरे तोहार गेहुआ, तोहार टोकरिया। रुक जो माई, 2 मिनट, हमहू लेके आवत है। अच्छा। A few moments later. हे माई, हे भैया, यहाँ ये ना मालिक हमें बनाए दे। ओनो पता न कहाँ चला गए। अरे। अरे माई, उतरवाओ। अरे, उठावा रे। अरे बाप रे। अरे बाप रे। का रे, का हुआ इतना गोहूँ? हाँ माई, हमार गोहूँ हौ। छोटका, अरे बापा, ई का हौ रे? हमार तो सर घूम गे बापा, ई का हौ रे? अरे बेटवा, एक मौनी गेहूं में कैसे तो 40 मौनी गेहूं बनाए देहे। अरे माई, जब तू तीनों जने गेहुआ देहू न, हाँ। हम आपन गेहुआ ले जाए के। एक मौनी गेहूं के लिए इतना खेत पर्याप्त बा। ई गेहूं चलत है हम ही खेते में बोई देब, और हमार गेहूं जवन हौ खूब होइ जाई ढेर के। चला। बाप रे बाप, बड़ी गर्मी होइ गई इतना करे में। अरे बाप रे बाप, बड़ी मेहनत बा, एके पैतर उतर देई। अब कहाँ से लियाई ट्रैक्टर इतना बिदा? अब चला एके सींच ऊँच दे, हमार गेहूँ होइ जाए। अब माई जब हमार गेहूँ देखे तब देखा माई का सोचत है। चला चलत हई अब घरे, और जब पहली सिंचाई करे के होए तब आइब। अरे माई रो माई, चप्पलवा भुलान जात हई हो। देख बेटवा, मालिक बनैले ई बात तोहन बाटा, तोहन लिया जाए के आपन आपन घुनाई सराई ना आया। हमार बेटवा एक मौनी गेहूं के 40 मौनी गेहूं बनाई के लेके आए, नया गेहूं बोई के। अरे माई, जवन तू संस्कार देहे रहू ना, वही के हम उल्लंघन ना होके फॉलो करत रहे माई, तोहरे मार्ग पर हमेशा चलत रहे। हे माई। बार बेटवा, बहुत बड़ी तू सब मालिक बनैले आए नाई है, मालिक बनैले आए हमार ई बेटवा बा। हम एके मलकियाना देब, एकर दिमाग देख ले, एकर बुद्धि देख ले, तू सब के थम नाई है, तू सब ते आपन घुनाए सराय के आया है, आया खाए बिना महंग है, कहाँ से खात जाबा? चला ठीक हो माई, आज से घरे के मालिक हम। घरे के मलकियाना पूरा तोहे देखे के बा बेटवा। अरे माई। तोहरे बुद्धि बा बेटवा। ए माई, एक बात कही। तोहरे ही सब ऊपर पूरा परिवार हमार बा। चला ठीक हो माई। माई रे, हम तो भैया के बहुत बड़ा बकचोद समझत रहे, कैसे ही सरेख निकरिए। हे माई, इन्हें मालिक बनाई दे, लेकिन हमने के घरे के नौकर ही बनाई दे माई, लेकिन हमने के घरे से भगा दे। हाँ भाई, सही कहा थे। तो लोग दिमागवा ही वैसे ही चला बा। माई, नहु सब हमरे सथवे रही, सब मिल मिलाए के रहे। चला, अब जैसे भैया कहीं वैसे तोहे लोग के करे के बा। भैया जैसे सबके चारों ओर दिमाग देही, उन्हीं के दिमाग से चले के बा, तब घर चले। चल माई, ठीक बाटे, चलत हई। हाँ, चला। ठीक बा। भैया गेहूं उठावत जा सब जने लपट के। ले। लो, ले चला। देखा, दिमाग ऐसन रहे के चाहे बेटवन के।